ए साहब, तोहरे हाथ जोड़त है, कुछ करा साहब, हम जेल ना जावा चाहित। हाँ, हमें जेल से बहुत डर लागत है साहब, हम जेल ना जाबे, तोहरे आगे हाथ जोड़त है। देख। अरे मोरे बुढ़ऊ, गजब होइ गया बुढ़ऊ, कहाँ बाटा बुढ़ऊ? अरे जल्दी से आवा बुढ़ऊ। ए, ए, चुप, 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 का भा रे, का भा? अरे बुढ़ऊ, सेन फूटी बाटे। सेन फूटी बा, ओका चोखा बनवा, दुनिया ने आराम से खाई जाए। अरे नदी के गाड़ू, घरे में चोरी होइ गया बा, ऊ सेन फूटा बा, पूरा देवाल एकदम तोड़ फोड़ के ना हमार कुल अस्का बस्का पेटी सेटी कुल निकार लइ गए ना बुढ़ऊ, अब तो बर्बाद होइ गया बुढ़ऊ। अरे बूढ़ा, ई का कहत हऊ? सही सही चोरी होइ गई? हाँ, कुल सामान चोरी होइ गया, घर में कुछ नाई बचा बाटे मोरे बुढ़ऊ। एक बात कही बूढ़ा, हाँ। तू ऐसे रोवत हो ना जैसे ना बाटे केहू मर गई बाटे। अरे दहिजरू का नाती, हमार कुल बिक्खो गहना हेराई गवा बे, तोहका लागत केहू मर गवा बाटे। अरे, ओमे तहरे गहना रहा, हमार कुछ रहबे नहीं किया। अरे मोरे बुढ़ऊ, जल्दी चला, कुल हमार सामानवा तनी देखा मोरे बुढ़ऊ, कुल ऐसे छितराई देहे बाटे मोरे बुढ़ऊ। अरे तै रो जिन, हम चलते देखत ही। चला बुढ़ऊ, जल्दी चला। चला, चला। आवा बुढ़ऊ, तनी देख जाए कहाँ कहाँ कुल फोरे हन, कैसे कुल लइके गए ना सामानवा। हाँ, चला जल्दी जल्दी। आवा। आवा बुढ़ऊ, जल्दी जल्दी हेर जाई। अरे मोरे माई, देखा तहाँ कुल हमरे कपड़वा के सत्यानाशी कई डारे बाटेन। नदियन के गाड़िन के ना जब कुल सामानवा चोरावे के रहा, त का करे जवन है कुल छितराइन है। हे बुढ़ऊ। का? हमार बड़की पेटिया ना देखात बाटे। अरे, उन्हन चोर हन, पेटी फेटी लेके सारे भाग गए होई, ये रखे रही। अरे राम रे राम, पूरा गहना पैसा हमार कुल उही पेटिया में रहा हो बुढ़ऊ। अरे राम हो राम, हमार सारे दस्तानवा सारे लेके भागत रहेन, जना एका सारे छोड़ के चला गएन। तोरे तो तोरे ही दस्तानवा के परा पे कपड़ा तो कुल परा ही बाटे, लेकिन जवन मेन मेन सामान रहा बुढ़ऊ कुल लइके चला गवा बाटेन। हे देखत ह, बर्तनवा तक ना छोड़ेन। अरे उन्हन चोर हैं, साहु न हो जो छोड़ जाई, चोर सारे कुल लेके भगवे कर रहेन। अरे राम, हम जनता ही नाई रहे, नाई तो अपने मुड़वा के तरह अपने पेटिया धई के सोती। ए बूढ़ा रोवा जिन, अब सारे चुराए ले गए, अब का कह जाए? ए बुढ़ऊ, हे, हाथ जिन लगावा, कुल ऐसे रह दे। चला पुलिस के लगे कंप्लेन कराई। पुलिस के लगे? हाँ, हाँ, चला जल्दी से। अरे का करी वहीं जाबू? रुका, हम यहीं बुलावत ही पुलिस के। ऐसे कैसे यहीं बुलाई देबा? अरे रुका, हम बुलावत ही मिनटों भरे में। अच्छा, फोन लगाई के? हाँ। अरे बुढ़ऊ, जल्दी बोलावा हो। अरे रुक जा, रुक जा। हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे मोरे बुढ़ऊ। एक तो सरवा नेटवर्कवा ना रहा, चोरी होई गो मार। अरे जब काम रहत ना तब तोहार कुल निपुरा रहत है। अरे बूढ़ा रुक जा, तू लगावत है कौन बाटू। अरे कैसे हम रुकी जाई, हमसे सबुरवा नाई होत बाटे मोरे बुढ़ऊ, हमारे कुल गहनवा चोराई लइगे बुढ़ऊ, हमसे सबुरवा नाई होत बाटे मोरे बुढ़ऊ। अरे चुप रहा, चुप रहा, फोन लगा है। हेलो। हाँ, बोल। दरोगा जी, नमस्ते। बोल, बोल। अरे दरोगा जी, हमरे हियाँ चोरी होइ गया है। हाँ तो? दरोगा जी, जल्दी से चला आवा। अरे साले, तोरे बाप के नौकर है, चला आवा। अरे दरोगा जी, हमरे बाप के नौकर ना हो, केहू के बाप के नौकर त हा, जल्दी आवा। सुन पहले। हाँ। अबे हम सोवत हई, उठब, आराम से खाना खाब, नहाब, फिर 2 घंटा आराम करब, तब 3 घंटा बाद आउब। अरे दरोगा जी, केहू के जान चली जात बाटे, तू अबे खाबा, नहाबा, हगबा? चल सारे। अरे दरोगा जी, ला तू ही बतला। ए दरोगा। हाँ, बोल। हमरे हियाँ चोरी होई के बा, जल्दी से तू चला आवा हो दरोगा। चल ठीक है, बताओ कहाँ आवे के बा? कहाँ आवे के बाटे? चिलंठू खिया। चिलंठू खिया, चिलंठू। चल ठीक है, 2 घंटा बाद आऊ। अरे हमरे हियाँ सुख चैन हमार उड़ गवा बा, तू खाबा, हगबा, नहाबा तब अउबा। फालतू बात जिन करना है, उल्टा आऊ ना, तो है निकले चल खाना डाल दे। चला ठीक बाटे, ला ई दहिजरा के नाती देखे से गरमात बाटे। दरोगा है, जनता यो गरमात हवे। ए बुढ़ऊ। हाँ। सामान ई कुल छोड़ दे, चला घरे, हमरे बहुत जोर भूख लाग बाटे। अरे बूढ़ा, कैसन मेहरारू हऊ, चोरी होई के तो खाए खाए के परी बाटे। अरे ना खाबे तो रहबे कैसे? हाँ, बात सही कहा, तो चला पहले खाए लो, ओकरे बाद आके रोवा, हाँ? हाँ, चला। आवा, आवा, आवा। ए लड़की, ए, रुक, रुक। तोरे हाँ, का हुआ है? तोरे गाँव में कहूँ चोरी भई बे? अरे हम का जानी केकर चोरी भई, जा देखता ना आगे। बदतमीज लड़की, तोहरे सौत नाईं बात कैसे कही जात है? तोहरे बड़ा तमीज बाटे, कहाँ लौकत बा तोहर तमीज? चल निकर, निकर जा। अरे मोरे बुढ़ऊ, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है, हम काउ करी? एक काम करा ना। हाँ। जा तू अनारे क जूस लेत आवा, हमरे बहुत कमजोरी महसूस होत बा। अरे बूढ़ा, कुल पैसा कौड़ी सारे चुराए ले गएन, कहाँ से फ्री में दे देन अनार वाला जूसवा? हमार मौसा लागे। हम तोहका बतावत है ना, तू अपन किडनी बेच के लइके आवा। अरे ना किडनी ना गुर्दा, एक काम करी, अपन ऐसी नसी हम काट देत बाटे, इम भल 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 खून चुए, पी लिहू आराम से। के खून पिए थे, पगलाई गया हुआ बाटे? हाँ, तू पिए। बूढ़ा पगल हो जा, पगल हो जा, हम अपन जान दे देबै। अरे नदीगाड़ू, जब तोहका जाना ही देख बात, किडनिया बेच के काहे ना लइ आउता जूसवा? अरे कैसे मेहरारू वही रे तैया अपने मनसेधू के खून पीबी। हमार नटाई सुखाई गई, हमसे रोवत नाहीं बनत है। तू पगल हो जा, हम अपन जान देते, बस पगल हो जा। पुलिसवा तो ये रखनाती कब आए? अरे बुलाए, उते हुए सारे। हे भगवान हो, कुल चोरी हो गई। मर गया। रुका रहो, रुका, हम भिड़ाई देई तोहका। ए, ए, ए। अरे इधर ए, रुक जा। रुक, रुक, रुक। चुप हो जा, पहले चुप रह। चुप। पहले तोरन बताओ, तोर का का सामान चोरी भई बा, कैसे भवा, कहाँ भवा और कवन के चोरी? दरोगा जी, हमरे ये बहुत बड़का चोरी होइ गई। सेन फूटा बाटे, पूरा जवन हमार देवाल रहा ना, छेद के को लियाई के पूरा हमार एटी पेटी कुल निकाल लइ गवा बाटे दरोगा। बताओ का का चोरी भवा, लिखा जाए। अच्छा। हाँ। नथुनी, झुलना, झुमकी, हार, हंसुली, करधन, पायल, छागल, मीना, कपड़ा, पैसा कुल चोराई लइ गएन साहेब। और कुछ? दरोगा जी, हमार दू ठे चड्ढी, हमार धोती और हमरे पतोहू के साड़ी सारे चोराए ले गए। अरे तो पुलिस जौन है तोहार से एक साड़ी साया हेरे, तोहार चड्ढी हेरे, अंडरवियर हेरे, छोटी मोटी चीज के लिए पुलिस न बुलावा करा। अरे दरोगा जी, तू एका छोटी मोटी कहता, ई बहुत बड़की बड़की चोरी है। ए साहेब, हाँ। वो तो जवन बतावत है, हमार वाला ना सुनाता है, झुमका झुलनी जवन हार होत है, कितना महंगा आवत है, एक कुल तो हेर सकत है ना। अरे तोहार ससुर 10 रुपये की चड्ढी हेरे पुलिस, हाँ? हाँ दरोगा जी, हाँ। चुप रहो। ससुर मार लाठी उठाओ, मार तो मार सन कइ देब। हाँ? अरे दरोगा जी, का करे तोहका बोलाए बाटी, हाँ। आज के बाद ना तोहार चड्ढी हेराए, बंडी हेराए, साड़ी साया हेराए ना, पुलिस के लगे फोन ना मिलाया। अरे हम मिलाओ। ठीक है? और तोहार का बात है? एक तो 3 घंटा बाद आया है, बहुत आस लगाई के हम बैठी है, हमार सामान हेर देबा। बतिया हमार सुना, हाँ। तोहार गहना जौन हेरान मना, हाँ। झुलनी बुलनी ना, हाँ। दुनिया भर झुमका उमका ना, हाँ। ये छोटा मोटा चीज के लिए ना पुलिस के लगे फोन ना लगावा करा, ठीक है? अगर कौनो सामान बड़ा हेराए या चोरी होए, जैसे ट्रक होइ गया, जहाज होइ गया, ट्रेन होइ गया, हेलीकॉप्टर होइ गया, ओकरे लगे फोन लगावा करा। तोहका छोटा मोटा लागत है, हमार इतना गहना पैसा गवा है। तो? एक गहना गढ़ावे में हमार बाबू पूरा खेत आपन बेच के तब हमार बियाह करे रहे। तोका बुढ़ऊ बतावत है ना, छोटी मोटी चीज के लगे पुलिस जिन बोलावा करा, नाहीं ने जानते हैं ना, उल्टा कानून फंसाई के जेल में डाल देब। अरे दरोगा जी, पूरा हमार 60 रुपये की रही चड्ढी। अरे 60 खोए चाहे 100 खोए, ठीक बा, चड्ढी के लिए फोन न लगावा करा। और गहना सहना कुछ भी हेराए, तोहार पूरा घर लुटाई जाए, फोन न लगाया। जब भी तोरे यहाँ बड़ी चोरी होए, तोहार ट्रेन, हेलीकॉप्टर, जहाज और प्राइवेट जेट, ओकरे बाद और कुछ बड़ा सामान हेराए, ओकरे लगे मतलब तब फोन लगावा करा। माई, का अब कहीं रोवत हो बड़ा तेज तेज? अरे माई, तू तो दिन भर घूमत हऊ, खाली चोरी होइ गई अपने घरे में, कुल सामान हेराई गवा। सही में? हाँ। का चोरी भा? पूरा हेराई गवा, पूरा चोराई लई गएन। चुप रहा, ई के है? ई हमार बिटिया है। ई तोहार बिटिया है? हाँ। अबे ऐसी रास्ता में पूछिया तोहरे गाँव में कहूँ चोरी भय बा, काहे हम ना जानित, हमका का पता, जातन देखता ना है। अब जानते हैं ना, तोहार जौन है ना, हेरवैया रे सामान ना, हाँ। लेकिन अब तो बिल्कुल नहीं हेरब, ठीक बा? अरे भैया, हम का जानी, हम रखिए चोरी भई बे। दरोगा जी, माफ कर, माफ कर, लड़का है। बिल्कुल इंक्वायरी ना करत तोरे ये, ठीक है? का भा? अरे पतोह, चोरी होइ गया, चोरी होइ गया। चोरी होइ गया? हाँ। अरे, हम कहाँ मना करते ही? हाँ? तोहार सामान हम हेर देब, ठीक है? तोहार जितना सामान होए, हाँ। कत्ता का होए, 24 घंटा के अंदर में तोहरे घरे लाइ धई देब, ठीक है? तोहार सामान चाहे इंडिया कोने, इंडिया से बाहर कत्तो में चला गए होए, ओकर 24 घंटा के अंदर गारंटी के साथ हेर देब। और तोहरे यहाँ ना चार पुलिस और लगवा देब, ठीक बा? हाँ। पूरा खेते में, घरे में, दुआरे में, अगवारे पिछवारे, पूरा गाँव में चारों ओर हेरिहीं, जानते हैं, हेर के लाइ तोरे कदमों में रख देंगे। दरोगा जी तो एकाएक बदल गया। अबले कहत रहा छोटी मोटी चोरी भी, हम जिन बोलाए, अबले कहत रहा मिनटों भरे में हेर देब। यहाँ चला, यहाँ चला। अरे तो हम कहाँ मना करते हैं, वहाँ चला। हाँ। हम भाई तोहार सामान हेर देब ना। हाँ। हाँ, देखा। अब इंक्वायरी बैठाउब, एक और सबसे पूछताछ होए, ठीक है? हाँ। क्लियर? ठीक। हाँ, पूछताछ जौन है ना, सुंदर महिला से होए। ए, बूढ़ा, आगे आ थोड़ा। ई सरवा अपने पतोहिए लाइन मारत बट्टा ही। अरे चुप मारे रहता, अपन सामान मिले के चाही बस। ए, ठीक, ठीक, ठीक। हाँ। एक बात कही दरोगा जी। हाँ। तोहार चेनिया फेल है कि बनतइ ना? चेनिया? अरे ध्यान ना दे, जल्दी जल्दी बुढ़ऊ बुलाए लेहन। हाँ। ए, दरोगा जी, आवे पड़ा। हेर दे दरोगा जी जल्दी से। हाँ, देखा, इंक्वायरी शुरू करते, ठीक बा? हाँ। अब इंक्वायरी बिठावा जाए, चला इंक्वायरी बिठाए हुआ। हाँ, ठीक, ठीक। और चला। आवा। हाँ। अब जान दाद गया, इंक्वायरी बैठावत है, एक तरफ से पूछताछ होए, ठीक है? ठीक है। ई बताओ बुढ़ऊ, जब चोरी भई रहे रात तू कहाँ रहे? ए, हे देखा दरोगा जी, हमरे घरे में जब चोरी भई रही ना, हम अपने घरे में रहे। सराऊ चुपचाप जितना पूछियो उतना बतावा, ते कहाँ रहे? रे दरोगा जी, हम पैरा पालक सोवत रहे। ते सोवत रहे? हाँ। ससुर, हमका तोहरे ऊपर शक बा। अरे। हाँ? अरे दरोगा जी, जो हमरे ये चोरी भई, का करे हमरे ऊपर शंका था, का करे हमसे पूछा था, हाँ? अरे सराऊ, चोर का कतस बन के आवत है न? चोर ही आसपास के घरे के गाँव के रहत है न। अरे दरोगा जी, जब हम चोरी करवाए होत, का करी तोहका बोलाई था, का करी बोलाई? अरे सराऊ, अपन जौन है जुर्म छुपावे के लिए। नाही दरोगा जी, हम अपने घरे में चोरी नाही करवाए बाटी। तै कहाँ रहे तै? अरे हम कहाँ रहे, हम बुढ़ऊ के लगे रहे। बुढ़ऊ के लगे रहे? तब का? अरे लड़की है छिपिल्ली है। तै कहाँ रहे रे? हम कहाँ रहे माई? कहाँ रहे हम? वो अपने भौजी के लगे रही। सारा शक हमका यहीं के ऊपर जात बा। इतना बड़ा बक्सा हमार नान भरे बिटिया न ले जाए पाए। आनी कानी करत बा, ई केस बतावत नहीं कहाँ रही। सही सही बताओ बिटिया कहाँ रही, बताए दरोगा जी के। अरे हमरा लगे ना सोई, हम सरसई सोई रहे। हाँ, चुप रहा बे, तोसी नाय पूछत ही, तोहार बयान अलगे ले जाए, ठीक बा? ए लड़की बोल कहाँ रहे? शायद हम छते पे सोई रहे। वाह देखा, कहा शायद हम छते पे सोए रहे, मतलब कुछ कंफर्म नाय रे, ई कहाँ सोवत है? हमका एकरे ऊपर शक जात बा, अरे! पूरा 100% जात बा। नाही चाचा, नाही। ए, चाचा ना साहेब, भाई दरोगा साहेब, थ्री स्टार लाग बा। अच्छा, मतलब हाँ, स्टार। ए, जल्दी बोल साफ साफ, कहाँ सोई रहे? मतलब हम एक दरे सोई थी ना, हमरा माई ले जा, कतौ हुआं ओलार देथिन, कतौ हुआं ओलार देथिन, कतौ हुआं। जानते हैं तू? हाँ। सारा शक एकरे ऊपर जात, कहाँ से अगर कुछ क्लियर ना है, कहाँ सोवत बा, कहाँ रात बिरात रहत बा, ई जानते हैं? प्लान बनाए, केहू के बुलाए हो, चोरी है करवाए बा। नाही दरोगा जी, दरोगा नाही। एकदम पगलाए के वो बाटा, नींद भरे एक हमार बिटिया बा, उ जानता है जब सोइ जात ना, ओका हम दरे दरे ओलार देइत है, उ कैसे चोरी करवाए? हाँ, बताओ। चला ठीक है, चुप रह जा। तोहार तीन जने की इंक्वायरी होई, पूछताछ, ठीक बा? अब बची है ने, हमका सबसे बड़ा मुजरिम नहीं लागत है, इनकर निगाह देखा, कातिल निगाह बा। अब ऐसे लागत है जैसे जान पड़त बा चोरी नहीं करवाएन, ठीक बा? इनसे हम थोड़ा अलगंटे में पूछताछ करब। नहीं दरोगा जी, यही सब सामने पूछा। हाँ। अरे जनता है ये ना, अलगंटे में ले जाब ना, थोड़ा डरवाब, धमकाब, मारब ओरब ना, जवन गुनाह के हो सब उगुल दे। ठीक बा? संकट ना है हमें अपने पतोहू के ऊपर। अरे भैया, चोर कतस बन के ना होते, पुलिस, पुलिस जानते हैं ना, सब उगलवा लिए भाई, देखा ही। ठीक है, ठीक। ए लड़की, ए भाई, इधर आओ, कहाँ भागे? चोरी करे, देखा था? भागत है भौजी। इनके ऊपर शक बा, चोरी के तो भागत है ने। बाबू, हम चोरी नहीं करे। देखा, देखा दरोगा जी, हमार पतोह रोए लागी, चोरी नहीं करे बा। रुका, हम पूछताछ करके बतावत है ने। ठीक है, ठीक। अबे जो ना इंक्वायरी बैठाई, अगर ज्यादा दिक्कत होए ना, हम लखनऊ सीबीआई बुलाउब, तोहार जांच कराउब, तोहार 24 घंटा के अंदर सारा सामान यहाँ हाजिर कर देब। जा साहब, जा, जा पूछ। बाबू, हम जेल ना जाब, हम चोरी ना करे। ए, बाबू, हम चोरी ना करे। बाबू। ए बुढ़ऊ, हे, हाँ। साहब पतोहिए चोरी करवाए से। पागल हो का? अपन पतोह अपने घर में चोरी करवाए? हम्मे दरोगा की नीयत ना ठीक लागत बाटे। दरोगा कुछ छिनरा लागत है हम्मे। हाँ? हाँ। चला देख जाए। का वहीं चलबू देखे यहाँ? तब का करी? यहीं बैठे है। आओ। बैठ, बैठ, बैठ। साहब, हमें छोड़ दो, हम कुछ नहीं करे। जितना पूछी उतने बताए, ठीक बा? एडवांस बोले जिन। हाँ? हाँ। रुक जा, हाथ दे। या देख, तोर हाथ कांपत बा, तोरे अंदर से डर बा, तोर गला सूखत बा, पक्का 100% तहिन चोर ही, तहिन चोरी घर में करवाई। साफ साफ बोल, बोल। हम ना चोरी, हम ना करे। बोल, कहते ही। हाँ, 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 हम चोरी करे हई, हमहिन करवाए है चोरी अपने घरे में। हम अपने नैहरे से चार पांच जने के बुलाए रहे हैं, अपने भाई के और बाहरी मनई के। चोरी रात में हमहिन करवाए, डाका हमहिन डलवाए, सेन हमहिन फोड़वाए। अरे तो का करे करवाओ, अपने घर में क्यों चोरी करवावत है? हाँ, चोरी करवा के रीजन रहन, हाँ। का रीजन रहा? रीजन ई रहन, हमार बुढ़िया न हमें खाए के दे, न पहिने के दे, न सोए के दे, कौनो चीज के ना, हर चीज के दिक्कत रहत है, कौनो चीज सुख मिलबे न करे, तो का करी हम? हमें मजबूरन चोरी करवावे के पड़ा हा। अच्छा, तोका अगर खाए पिए के ना मिले तो घर में चोरी करवाबू? नैहरे जाबइ, एक्कौ ठी गहना बुढ़िया पहिने के ना दे, मजे के गहना मार रखे बाटे, हियाँ से हियाँ तक चाहे जितना सोना चानी लादा। जाबइ, रचको एको अच्छा कपड़ा देबे न करे, फटाही साड़ी दइ दे, फटाहा ब्लाउज दइ दे, तो हम का करब? मजबूर होके चोरी करवावे के पड़त है। तबई त हम कही केस भागत हऊ और केस हलबलान हऊ, डेरान हऊ, देखत ही तोहर देह कांपत बा, ठीक बा? तोका ले चलब जौन है सुल्तानपुर अमार में बंद करब एक दिन, ठीक बा? ओकरे बाद ना तोका लखनऊ ट्रांसफर करब, एक हफ्ता लखनऊ रहबू, ओकरे बाद सीधा जाबू दिल्ली तिहाड़ जेल में, वहीं आजीवन कारावास हो जाए, वहीं सड़ के मर जाबू। ए साहब, तोरे हाथ जोड़त है, कुछ करा साहब, हम जेल ना जावा चाहित। हाँ, हमें जेल से बहुत डर लागत है साहब, हम जेल ना जा पाई, तोरे आगे हाथ जोड़त है। देख, तोका जेल जाए से हम बचाए लेब, लेकिन हमार शर्त माने के पड़े। शर्त? हाँ। बोला, का है शर्त, बोला। देख, त ई बताओ, त सरसई में का करे सोई रही? हाँ? अपने नैहर के यार के बोलाए रहे। नैहर के यार के बोलाए रहे ना? हाँ। और सुन ला, आज के बाद ना कौनो यार प्यार ना बोलाबू, ठीक बा? आपन नंबर हमका देबू और हमसे बतियाबू, हम जहाँ तोका बोलाउब हुआँ हमसे मिले आउबू और रोज थाना में एक बार आए के आपन शकल हमका देखाबू, आपन हाजिरी लगाबू। लेकिन तोहका लइके तीन जने होइ जइहीं। नाहीं, तब सबके छोड़ दे के पड़े। अब सिर्फ हम और हम रहब। ठीक बा, ले नंबर दे, नंबर दे, नाहीं तो जेल जाबी तो तैयार हो जा। दे दे साहब, रुको, नंबर दे दे। छिनारी चोरी करे पकड़ाइए, बुढ़ौना भगवती गड़ा का जनी का करे, पुलिस बोलाई लेहस, ला हमार नंबर। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, अब टाइम टाइम फोन आ जाए चाही, जहाँ बोलाउब हुआँ मिले आउबू, अगर ना आउबू सीधा तोका दिल्ली भेजब। अच्छा साहब, एक बात पूछी? हाँ। जब हमरे मोबाइल में रिचार्ज खतम हो जाए त कराई देबा ना? हाँ, रिचार्ज करा देब। ठीक बा, जैसे चल, चल, अब चल, अब चल। शॉपिंग वॉपिंग करे खुद कराई देबा ना? चल भैया, चालू, अब चालू। अच्छा ठीक साहब, हमार बात सुना। हाँ। हमरे ससुरे ना हमरे घरे वाले के सामने यही कहि दिहा कि तोहर पतोह चोरी नाहीं करे बा, पता नाहीं के चोरी करे बा। हमार नाम जिन लिहा, ना हम पकड़ी जाब तो बहुत मारी जाब, जान से मार देही, फांसी लगाई देही हमका। ठीक है, ठीक है, चल, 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 ठीक बा, चल। आवा साहब, आवा। चल। इतना देर होइ गए बे, दरोगा जी आए ना लियाइ के। पूछत पछोरत होइहैं। ए, ए, उठ, उठ, उठ जा। का बा दरोगा जी? पूछताछ कइले, ठीक है? हाँ। जौन तोहार पतोह है, ई बिल्कुल निर्दोष है, एकर कौनो गलती नहीं, ठीक है? हाँ, हम तो ओका पहले कहत रहे दरोगा जी, हाँ। हमार पतोह चोट्टिन ना होई। हाँ, बहुत ईमानदार है। हाँ, हाँ। चल, हुआँ देखी कहाँ कहाँ सामान छितरावा बा और कौनी कौन हला है, ठीक है? चल, दिखाओ दे, चल। हाँ। आवा। आवा साहेब, आवा, आवा। देखा ता साहेब, हाँ। कुल सरवा लेके जाए छितराए दिन बाटे। अरे हमार सैना! अरे पतोहू, कुल सरवा लेके भगा है चोरवा। देखा, ए बड़का साहेब बना, अगर हमार 24 घंटा के अंदर सामान ना मिला तब तोहका बतउबइ। चुप रहो लड़की, चुप रहो, हम खुदे कहत ही ना 24 घंटा के अंदर हेर देब। हाँ तो हेरा। चुप रहो। हाय राम, पता नहीं कौन निभौरा नास पीटा कुल चोराई लई गवा। अरे अम्मा, तू कैसे जिया दिया? पर्वत के गहना रहन, पर्वत के नीक नीक साड़ी रही। अरे मोरी मैया रे, हम तो लगता बेहोश हो जाब। ए, चुप, रुक जा, रुक जा। हाँ। का देखत हई? ई साया ब्लाउज कुल तोरे आय का? कुल हमरे आय साहब, अपने साइज के हेरता का कुछ? ई सारे कमन चोर हैं जवन साले कपड़ा लत्ता कुल चोराए ले गया है। अरे साहेब, उन्हन चोर ना होय, सारे महाचोर हैं। अब चड्ढी उड्ढी नहीं छोड़ेन सारे, कौन चोर हैं? कुल सारे चोराए ले गए। एक काम करा जानते हैं? हाँ। तू सर चलत जा, अब है राती में जानते हैं चार पुलिस थाना पर से और ऑर्डर करवाओ, ठीक है? ठीक सर। लेके आई तो ओकरे बाद फिर जौन है एकदम जानते हैं जोरों शोरों में खुदाई चालू हे साहब, हे, अगर हमार गहना कपड़ा कुल मिल गया ना, तो जाना तो का वोट देबो, वोट हम। ठीक है, ठीक है। हाँ, बड़का वाला। हाँ, हाँ। 24 घंटा के अंदर सामान मिल जाए के चाही। अरे भाई, ठीक है, मिल जाए, मिल जाए। हाँ। सारे न अक्सा बक्सा कुल छितरा है, कपड़ा लत्ता। चला। बर्तन सारे चुरा ले गए। चला, चला, घर चला, घर चला। घरे चला, तोहार टेंशन ना ला, हेर दे, चला। अरे माई। चला। हो। रोवा जिन जा, जा, चला।